जीजी हो, ए मोटका जीजी, नाहीं सुनत हो का? जीजी, कनवा में नत्थी पेले हो का मोटका जीजी? हाँ दखिनहा बहिनी, बोलो का काम है? आइत है, रुक जाओ, बैठो, आइत है। ए मोटका के जतना बलावे, मोटका कान में टट्टी पेला रही, मोटका सुनत नहीं, मोटका के रे। जल्दी आ जीजी, तनी खुशखबरी लाइन तोरे लिए, जल्दी आवा, पेटो में नाहीं पचाता, जल्दी आ दादा। का दादा, ऐसन खुशखबरी लाई कि तोरे पेटो में नाहीं पचाता दखिनहा बहिनी? बताओ दादा, हमहू तनी सुनी। पहले इतना बताओ पहले जीजी, तू ठीक हो तो आजकल ठीक है? तबीयत वबीयत कैसे रहत आजकल? हाँ, पहले अपन बारे में बताओ, तब हम खुशखबरी बताए। हमें जू लगा रहत जीजी तोरे कती कि का कही, तुका नाहीं देखी थे तो हमें रतिया भर टेंशन लगा रहत जीजी, तुका हम इतना मुहाई थे जीजी कि का कही। का करी, मोटका के झूठो तारीफ करे पर ना करबे तो मोटका कैसे खुशी हुई है दादा? ये मोटका के मुहाई, मोटका भैंसा के मुहाई? ललकी तो इतना ओकर दिमाग में घास भूसा पड़ा है कि ओकर गुलाम बनी रहते, इतना उनके बुद्धि है। मोटका के पीछे कने का मिला तो मोटका के पीछे लागी रहते। का कही दखिनहा बहिनी, तू इतना ई बतिया बोली कि हमार जियरा इतना जुड़ाई गो, इतना खुशी लगा कि का कही। और कोई वाला, और कम से कम तू तो सोचे, और कोई तो तनको नहीं सोचा था। हमें इतना खुशी लगा दखिनहा बहिनी कि का कही। पता है दखिनहा तार चलिया, तू इतना चतुर ही हो, तू बिना मतलब के कोई तारीफ ना करबो दखिनहा, हम जानी थे तोरे चलिया। बताओ दादा, कौन खुशखबरी लाई हो दखिनहा बहिनी कि ता पेटवा में नहीं पचाता? तनी बताओ, सुनी दखिनहा। हाँ जीजी, बताई तो, तनी सबर करो। अरे बहुत बड़ा चीज खुशखबरी, बताई तो, तनी सबर करो। दखिनहा बहिनी, अब हमें सबर नाहीं होता, तू तब इतना कही कि बहुत खुशखबरी लाई, अब तू ऐसन बात सुनाई दो तो कोई सबर होई? अब बताओ। लियो, जब इतना कहा तू तोहार सबर नाहीं होता तो बताई थे, लियो। बताओ दादा जल्दी। हे जीजी, नाहीं जानत हो, प्रधानी खेतवा में इतना नीक साग हरियान है, फुलान है दादा लाही के, कि देखे तो जैसे पानी हमार मुँह में चुएला, कि जाई के खोट लाई और बढ़िया से साग और भात और घिउ डाल के खाई जीजी। चलो जीजी, चलो खोट लावा जाए, चलो बढ़िया से बनाए के घिउ डाल के बढ़िया से खावा जाए। हे भगवान दादा, जाओ दखिनहा बहिनी, यही बतिया करे कती तू मरी जात रही, चिल्लात रही हो। ये तो इतना बड़ा तो खुशखबरी नाहीं है दादा कि तू मर फुल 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 करत रही हो। लेकिन ले चलो बताई दी कि सगवा लाई है लागा, खाए के मना तो बहुत कस के रहा हमें सगवा। चलो दादा खोट लावा जाए, खाए के मना तो हमरो बहुत कस के रहा। चलो अब तू कह दो तो पनिया हमरो मुँह से टपके लागा, चलो। हाँ जीजी, जावा तो जावा जाए, लेकिन एक ठो हमार मनम बतिया है, कही कि ना कही? लो कही दी। ललका के एक दिन टमाटर चुरा लिए रहन, तब से मार ललका मुँह फुलाई ही। चलो यही बहाने ललका से तनी बोल चाल लेवा जाए। वो नाई बोली सी ललका हमार जियरा जैसे का बताई जीजी, बहुत बोले मन लागा है ललका से, लेकिन ललका की उम्मीद ना है। अरे उनके सहेली हुअन, दुइ चार ठो टमाटर ले लिहन, तो उनका इस तो नाई रिसियाए वाला हुआ कि चलो हमार सहेली हुआ, हमार दगनहा बहिनी हुआ, चलो हम ही बोल ली, हुआ नाई मुँह बोलत हुआ, मुँह ऐंठा है, उनके गाड़ मुँह ऐंठा है, चल जाई हम ही बोल ली। तो बहिनी हम तुका मना करी थे, चलो भलाई लेवा जाए, बोल चाल लेवा जाए, झगड़ा वाला खत्म करो, झगड़ा लड़ाई, कब तक झगड़ा लड़ाई करबो? कब सहेली सहेली झगड़ा होत है, बोल चाल हो ही जात है, और झगड़ा लड़ाई थोड़ी जिंदगी कटी। जीजी, हम तो बात बताई, फोनवा कइके तू ही बलाई लो, अब हम करब तो फोनवा नाहीं उठाई, काट दी, बतियो नाहीं सुनी, हम हड़की आई हो दी। जीजी, तू ही कइ लो फोनवा। ठीक है बहिनी, ला हम ही कइ ली फोनवा, काहे फोनवा तू करो तो काट देला, हम ही कइ ली, बलाई ली। ललका हो, तनी जल्दी आओ, एक ठो खुशखबरी तुका सुनाए के है। बहिनी, आई जाओ जल्दी से। हाँ जीजी, तनी दू चार ठो काम रहा, तनी कहीं निपटाए उठाए के आई बढ़िया से फुर्सत, नहीं तो जेरा घरा लगा रही, तब आई तुसे बढ़िया से बोली बतुआई, खुशखबरी सुनी, नहीं तो मैं आई भाई यहाँ और जेरा लगी घरा, तो कमो हम निपटाए के हम आई थे 10-15 मिनट में। ठीक है जीजी, आवत ही ललका दगनहा बहिनी, आवत ही, चिंता न ले, उनका बलाई लियन, वो जरूर आई है। हाँ जीजी, तार बतिया बरू ललका थोड़े टाल सकती, तार बतिया ललका ना टरी है जीजी, हमें पता है, यहाँ जरूर। जीजी नमस्ते, ललका तुम नमस्ते। दगनहो ही दादा, इनका देख के वैसे हमारा आँख फुटा था, आई ही इनहू फाट परी कने कहाँ से। इतना हमारा जीजी के बीचों में आई जाती तो हमारा जरा खौल जाते हैं दगनहा कहन देख के। ना इतना गुस्सा हो ललका बहिनी, अरे हम तार टमाटर चुराई दिए तो अरे माफ कर दो दादा, ना इतना हमें सजा दो दादा, दो ठो चार ठो टमाटर कती। अरे अपने सहेली बन तू रिसिया जाबो तो का होई? हाँ बताओ। अरे हम कहाँ दगनहा बहिनी रिसियान हिन, कहूँ हम तुसे रिसियाए थोड़े हिन दादा, ते कुछ झोंक वोक होई जाता तो हम कहूँ थोड़े तुसे रिसियान हिन। तू तो मार कि जान गए कि ललका इतना गुस्सैल ही ना, इतना हमार दिल ना इतना गुस्सैल है दगनहा बहिनी। अच्छा, अच्छा, बात छोड़ो, एक ठो खुशखबरी दगनहा लेके आई ही, तब सुनाई और झगड़ा बवाल खत्म कर दो, सुनाई बोलो कहो तो। हाँ जीजी सुनाओ, हम जल्दी जल्दी कमवा में कुल निपटाए के आइन, बताओ कौन खुशखबरी हो? जौन परदनिया खेतवा ना है, जाना जो कि ना है परदनिया खेतवा? उतना इतना नीक लाइक साग लागा है कि का कहबो, देखबो हरा हरा लागा है कि मुँह पानी टपके लागे। चली ललका, चली ले आवा जाए, खोट लावा जाए तीनों जने, तब बढ़िया से बनाए खोई और घी भात खाए खोई। हाँ ललका, काहे ना जीजी जाबे? अरे इतना कस के हमहू तो सगवा खाए मन लागा है, तबे तो हम आई गए जल्दी से कि का जीजी हमार खुशखबरी सुनावती। चलो ले आवा जाए। अरे बहुत प्यास है, कुल में तो हमार जियरा लपर, हमार जिभिया तो चटर चटर हुआ करत है। चलो। फुरो दादा, बहुत बढ़िया बढ़िया साग लागा हरा हरा दादा। तो बहुत नीक करी दगना बहिनी, बताई दी हमें दादा, बहुत बढ़िया साग है। तो बताइस क्या है, तबे तो बता रहन कि अपने जीजी के ला बताई दी। अकेले ना जाई हम चुप्पे, नहीं तो हम चुप्पे से आई सकत है। लेकिन हमारा जियरा इतना छोट ना है हमार दिला कि अपने जीजी के ना बताई। तू का लोग का ना बताई, तू लोग हमार सहेली हो, तू का लोग का ना बताई, तब के का बताई? मान लिहन दगना बहिनी, तार दिला हम जानी थे बहुत बड़ा है। अब मानू लिहन, देखू लिहन। चलो ज्यादा बातचीत अब कम करो दादा, जल्दी जल्दी चलो खोद काट के जल्दी से भर लेवा जाए झोला में, चलो भाग चला जाए। अब परधनवा देख ली है तो दुनिया नेकियो कट जाए और इज्जतो ले ली है और सगो नहीं मिली। चलो जल्दी से। जीजी हो तो बहुत ज्यादा सगवा तूर लियो दादा। हम भाई देखी खेतवा तो कहीं हमार सगवा के खोट लेगा दादा, तो हिसाब से तूर जीजी। अरे बहिनी, आपन काम होइगा, चलो भाग जा। वो थोड़े जाने आई कि जिम्मो हमार जीजी, मोटका जीजी आई रही, सगवा खोट के ले जाए, ले गई रही। हाँ, गोली मारो उनका, चलो जल्दी खोट के भाग चला जाए। तू खोटी कि नाहीं खोटी, खोटो जल्दी। जीजी, अभी तनिक, अभी हम बहुत थोड़े खोटे, तू तो जल्दी जल्दी खोट के भर लियो। रुक जा, तनिक हम खोट ली बढ़िया से, तब चली। अभी हम तनिको एको छाक नाहीं अभी खोटे दादा। रुक जा, हम खोट ली, तब सथवई चला जाए, जानू। दगनहो तनिक ज्यादा सगवा देखात है। नहीं, हम से पिछड़ गन, दगना उगना तोरे दू जने खोट लियो जल्दी जल्दी, हम से पिछड़ गन। अरे बहिनी, इतना बढ़िया साग, इतना टेस्टी साग बनाई था, बढ़िया से लहसुन मिर्चा सब बढ़िया छौकी से तड़का दी थे, उबाली थे, बढ़िया से लहसुन मिर्चा तड़का दी थे, तब बढ़िया छौकी थे, खाओ कि उंगरिया चाट चाट के खाओ, उंगरिया खाई जाओ, इतना बढ़िया टेस्टी साग हम बनाई थे। और तू लोग कौन में बनावा तू? जीजी, तुका बताई जरी ना, हम लोग जानी थे जीजी कि हमार जीजी इतना बढ़िया साग बनाती, वैसन सगवा तो कोई नहीं बनाई पाए, हमू लोग ना बनाई पाए जीजी। का कही, तू चलो जीजी, तू बनाओ और चली खा, तू बनाइबो सगवा, हमरे खइबे, हम चलो खावा जाए। अरे जीजी, तार हाथों सगवा खाई ली थे तो जैसे कहाँ के का खाई हम जीजी, ऐसे मना कहा था जीजी। हाँ जीजी, जौन दगनहा बहिनी कहती एकदम सही कहती। तोहरे जैसे साग तो दुनिया में कोई नहीं बनाई पे इतना बढ़िया सा। एक बाजी लिखी चोखा बनाई रही, अरे कितना नीक बना रहा जीजी कि का कही कि फिर खाए मन लगा मैं तो दोबारा वो वाला। फिर जीजी कहियो बनाए जीजी तो फिर खवाए जीजी। अच्छा बहिनी, इतना बढ़िया साग बनाई थे, इतना हमार तारीफ ना करो बहिनी, इतना बढ़िया हम नहीं बनाई थे बहिनी। होए, चलो तो आज तो लोग का बढ़िया साग बनाए खवाई, जल्दी जल्दी खोटो, तब जल्दी जल्दी चलो, तब बनाए खवाई बढ़िया से तो लोग का साग। कौन है रे, कौन हमार खेतवा में घुसा है रे? यस मेर कि सार हमार सगवा खोट ले जाते दादा, कौन घुसा है? मर गवा उच्छिन होइगा दादा, कि हमार खेतवा में घुसा नाहीं मिला दादा, कोई खेत दादा कि हमरे खेतवा में घुसिया, इतना निकल के हिम्मत कि हमार खेत में घुस के आए साग खोट के लेके जाए। हाथ गोड़ पकड़ के तूड़ ताड़ देबे हम। आई थे, रुको। भागो दादा, भागो दादा, परधनी आई गो दादा, नाक कटवाई के दुनिया बेइज्जती हो, सारे गाँव भरे सुनाई कि उनके फलाने दुल्हन आरी साग खोटा, बस भागो दादा, नहीं तो बस सुनबो अब गारी। चलो भाग जाओ जाती थी, चलो। हाँ बहिनी, सही कहा तू, जल्दी चलो दादा, भाग चलो, चलो दादा, नहीं तो भी इज्जत वाला ही ली दादा ये सबके तीनों जन के। चलो दादा, चलो भागो जल्दी, उठाओ झोला झंकड़ी। अच्छा रुक जाओ दादा, तोहरे तीनों जने हो, रुक जाओ, खूब साग खोटाई भवानी, रुक जाओ, तहार लोग के हम का करी थे, रुको। यस मेर तोहरे लोग का नाई अटा कि दूसरे के साग आए गए खोटे, यस शर्म लिहाज ना रह गवा, 5-10 रुपए कीन के नाई खाई सकत, यस तोहरे लोग के नाई अटा कि दूसरे के साग खोटे आए गए। चलो आज गाँव में पंचायत ना करें तो रुको। ए परधनवा, ज्यादा चिल्ला ना जाने, तैसा साग खोटने हो यहाँ आए नौटंकी देखावत है। हमें चिन्हत कि ना हम के आई फोन? हाँ प्रधान, परधनऊ नहीं के, सरऊ नाती नहीं के आए चिल्लाए। मार देखाए, मार साग लगाए है तो मार देखाए है। दुनों के न्यू साग वाग से पात लगाए है और कोई साग वाग नहीं लगाए है। तब तबे गमुम ते हमार लोग के इज्जत लेवे, इज्जत तो हम तय उतारी से चल। तो लगता है कि इतना शर्म ना है कि कैसे बात करे चाहिए लेडीज लोग से? हैं? यही सीखे, यही संस्कार तो है। और बना तो प्रधानमंत्री, परधनऊ नहीं के। चलो दीदी, आज परधनवा के ये मार के इनका चटनी और कीमा बनाए देवा जाए। इनके जौन बोले तमीज ना है, इनके तनी सा साग तो इनका तो खुद कहते हैं, "हाँ बहिनी, तोड़ लियो, अच्छा करी, जाओ खाई लियो।" इनका यस बोले चाहे यहाँ साग लगाए है, इनका तो, इनके हम का करी, आज इनके कीमा बनाए देवा। अब मेरी सुठा, ते निकला तस के ना यहाँ परधनवा, कि तोर चटनी आज सही हम बनाई दी। हाँ परधनवा, ते चाहत तस के आज ते, आज ई मोटकी ते के आज हुर हुर के मारे नी। रुक परधनवा, ते भागा तस के ना यहाँ से। या देखो दादा, ऊपर से हमरे खेतवा में चोरी करती, साग खोटती, ऊपर हमें गरियावती, या मर्दनऊ लोग का, मोटका लोग का देखो दादा, या तीनों जन के देखो, या शरम नाहीं लागत, ऊपर से चोरी करे, ऊपर से सीना चोरी करे, यह देखो, छी। भागत कि यहाँ से तो लोग हम खेदी। हाँ, अच्छा, जौन होइगा, होइगा, अब चोरी कर चुकी हो, अब चली जाओ, अब हमरे खेते में तो लोग का तीनों जन का हम देखी ना कबो जिंदगी में। चली जाओ चुप्पे से, जानियो। और ले को खोई, तो ऐसे हमसे इजाजत लेके पूछ के तब हमरे खेते में घुसे तोहरे तीनों जने, और कहूँ हम घुस गए बिना पूछे, तो हमसे बुरा कोई ना हुई, जानियो मोटका, ललका, दगनहा तीनों जने। भैया, हमारा वीडियो कैसा लगा? अच्छा लगा तो सब्सक्राइब, लाइक जरूर कीजिएगा और कमेंट भी कीजिएगा। युवराज कार्टून चैनल। Thank.